है। दिया धक्का मारा, हाँ? दिया, दिया, दिया था। ऊपर चढ़ाई देबा तू, तो हम बताऊ। अब हमें लाग गवा भूख, अब पहले खाई चलथन, जब पेटे में कुछ जाए। देखा, जित्ती दुई आए ही, और ये जित्ती है, ताई तो हमारे भाई, ये यतिया था, अब यताम चतुई तुम्हारे यताम दुपाए, तब यताम बचोई, कहा बताई। और यताम देता, वताम मरबो, तब नहीं, तब जित्ती हमारे यहाँ। आदि चाही जित्ती हमारे भाई, ये। चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, फिर भी तेरे अब नाम को तेरे आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न। अरे राम रे राम, ई कुल देखा गदहा के सारे के, ई तो कुल मोरंगवे हमार खतम कइ दिहिस। कहो, ई बतावा, हाँ। ई मोरंगवा हमार का करे उठाए लइ गया? हमार जित्तिया चाचा लइ गया बाटे। राजू लइके हम तोहार गिट्टी का करे लइके जाई? और का हम वो सब गिट्टी दिवाई, हमार गिट्टी का होइ जाई? हमार मोरंगवा तू का करे लइके गया है? तू हमार गिट्टी लइ गया है। हमार मोरंग लाए के दे दे, नाहीं ठीक नाहीं ना। तो हमार गिट्टी लाए के दे दिया, नाहीं ठीक नाहीं ना। अब एका जान लिया, हमार तोहार बात जाए झगड़ा अब। हमार तोहार बिल्कुल बात जाए देते, हमार गिट्टी लाए के दे दे। हमार मोरंग हुआँ तक का गिरा रहा, वो सरकारी जमीन में गिरवाए रहन। तो हमहू तो सरकारी जमीन में गिरवाए हन। तो यही ताई गिरवाए हमरे बगलिया, तू चोरावे ताई? चोरावे ताई ना, तू हमरे बदे गिरवाया है, तो चोरावे दगा ताई। दे के चले गए। ठीक ना ताई, बिल्कुल। मोरंग हमार तू लइके गए है, अपना जान लिया, तू हमार लायक मोरंग दे जाया। हमार मोरंग दे दिया ना, जब जान ले ठीक ना खाए। तू चोराए है, चोराए है। तू चोराए है, तू चोराए है। कौन धक्का मारी? बतावा, इनका तना तेज से धक्का मारे, कहो, तुमका देखात ना है ना? इतना तेज धक्का मारा, हाँ? तेज दिया, दिया था। ऊपर चढ़ाई देबा तू। ज्यादा बोल्या ना। का ज्यादा ना बोली यार? मेघवान खान टर टर ना बोला, ठीक बा? यही रोडे पे गिट्टी गिरा दिया यार, मोरंग गिरा दिया। कौन गई जाए? तोरे मुड़वा पर की जाए? अरे तो यार, वो हरियन कहीं चला गए होत्या। वो हरियन कहीं कौनी जाए? रोडवा यह की बा बिचवा मा की, वह की कौनी जाए? ज्यादा गुर्रा ना, ये तोहरे बाप खड़ंजा ना बैठवाई बा, ठीक बा? ये सरकारी हुआ है, ये प्रधान खड़ंजा बैठवाए, ठीक बा? ए, जा, जा, जा। कौन तेज में चाहिए? और तेज ये तो है, चलना पानी भरा। माई धत्ता माई के निकाल जाए। अरे, माई से गोड़ हाथ कुल हम बंद कर दी। यार भाई, और तो जाए तो जब चीज यतीन अब ताव ना बोले, हमारे जित्ती अच्छे जाए, जाए। देखा, हम लइन आए गए हैं। तू ही नहीं गए है। अब जे लइ गए होए, अब पता लगाउब, हाँ। तो हम बताउब। अब हमें लाग गवा भूख, अब पहले खाई चलथन, जब पेटे में कुछ जाए, तबे कुछ समझ में आए। तो हमारे जितनी पता है, जाए के हमें बताया। ठीक बा, जा तू, कौनो काम करा, हमहू जात हन, कौनो काम करा। जा। पानी वैसे मोरंग मोर बा, सांवर न गोर बाड़े हो। जैसे सोचले रानी, वैसे लोहवा चोर बा, सांवर न गोर बाड़े हो। तो तेरे वाली जित्ती मोर बाय, और चावल में जोर बाय, अब बतला साय चोर बाय। ले भाई, हमरे बहुत तेज लाग बा भूख, अब पेटे में चूहा कूदत बा। चली पहले घरे पहुँची, खाना खाई। चली, कुछ हइयो ना है ना, ना जौन बा मरचा बा और ना टमाटर बा, कुछ हइये ना ना, अब आ जावे तो बता देता। जा कुछ लेके उन्हें तब कुछ बने। चला बहिनी, अब कुछ बाय ना है, और देखा न जौन बा, जब सब्जी कहा तो कहिए कि टमाटर महंग बा, मिर्चा महंग बा, और आज कुछ न बने और कुछ न बने, आज जावे तब बताई गए हम। अम्मा, सिर्फ आलू बाय, बस का बनवा जाए? अरे बहिनी, वैसे रहाई दिया, अब जब अइहैं, सब्जी उब्जी लइके अइहैं और तबे बने। अब उनसे जो कहा कि सब्जी ले आवा या आलू ले आवा, प्याज ले आवा, टमाटर ले आवा, तो कहिहैं कुल महंग बाय। चला, यह आलू धइ दिया है वहाँ, और जब उनका कुल सब्जी महंगे बाय, तो चला, जब अइहैं तबे कुछ बने। चला, आओ, चला। हे बच्ची, हे, वह जौन बाटे बेनवा और चटैया लेते हो तू, लाओ ही बिछाओ, जुड़ाई जाए तो। ई बिछावा। देखत है, इतनी गर्मी बा। एक गाना गावा, बहुत दिन हो गया तोहरे मुँह से सुने। अच्छा बच्ची, चला ठीक बा, तो तोहरे बुआ पर के गनवो सुनाए दी तुमका। हाँ, अम्मा, सुनाइए। सुनत बाटी राजा ननद के अवाई, सुनत बाटी राजा ननद के अवाई, जी घबराई, ननद के अवाई, राजा जी घबराई। सुनत बाटी राजा ननद के अवाई, सलाह कराए राजा का का दियाई। बहुत नीक गावत हो अम्मा। जानू बच्ची, हाँ, अम्मा। पहिले हम बहुत बढ़िया बढ़िया गावत रहे ना, अब तो पुरनिया हो गया, थोड़ा गला वाला नहीं चलत है। हाँ अम्मा, सही कहत हो। बहुत तेज भूख लाग बा। नथिया बा छोटी। अरे कुछ बनावा ना कि बैठी नहीं यहाँ। अरे कुछ साग सब्जी लेके आयु रहा हा कि बनौबे करी। अरे तो टमटरवा के चटनिये बनाए लेहे होतू। इतना महंग टमाटर बा, जौन बा टमाटर लौबे न किहिन, पानी कौन चटनी बनाई। हे बाबू हे, कहिया टमटरवा लाए रहे? इतना महंग बा, फुरे नाय लाए रहन। अच्छा चला ठीक बा, तो एक काम करा, तो पुदीना के चटनिये बनाए ले तू। बाबू, मरचवा खाइए नाय ना, पुदीना के चटनी कैसे बने? अरे यार, हाँ भैया, महंग बा। 1 रुपया एक मिर्चा परत बा, 160 रुपया किलो परत बा। महंग तो बहुत बा भैया, कहा सही नाय लाए रहन। सुना, सुना, आज एक काम करा, बिना मरचा के चटनी बनावा। सुनो बच्ची, हाँ, माँ। आज इनका बिना मरचा के चटनी खवावा, हमका त खाए के नाई ना। ठीक बा? ठीक बा, माँ। जाती बिना मिर्चा का चटनी पीसा। हाँ, नाई, ठीक बा बच्ची, जा बिना मरचा के चटनी पीसू।